चल मेरी धन्नो, टिक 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 टिक, चला तोका हम बाजार घुमा के लाई की। अरे हमार धन्नो हो, आज तोहरे इज्जत के सवाल यह है, कतो पंचर जिन हो, नहीं तोहरे ऊपर तो कौनो फर्क न पड़े, हमरे इज्जत पर सवाल उठ जाए। अरे दखनाही, का रे दखनाही, अरे कुछ मंगावे का है सामान सुमान, बाजारे जात ही हम। का भाई? अरे कहत ही हम बाजारे जात ही, कोनो सामान वामान लावे का है? हाँ जा, साग सब्जी ले आया, और हमरे बरे घुरही जलेबी जरूर लेके आया। ई कौन जलेबी आ, घुरही जलेबी? अरे गाना नहीं सुने हा, घुरही जलेबी अभी का वही मेलवा में। अच्छा तो चटही जलेबी, तो ऐसे कहा ना। अरे लेहे आउब रे, तोका कोनो चीज हम मना करी थे कबो? फिर हम जात ही और खाना पीना बनाए रहू भाई, एक आध घंटा में लौट के आई थे हम। हाँ हाँ ठीक है, जा। अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? पानी भर के जल्दी से खाना बनाए ले, आ मुरारी के आवे पड़े ताकि तैयार यार एकदम फिट रही। अरे दुलहिन, थोड़ के पनिया हमहू के पिया दे तू कहत ही। की है तू? कहाँ से आवत है? अरे दुलहिन, राही यही जात रहे, गर्मी बहुत पड़ती है, पियास लाग गए, हम कहे थोड़ के पनिया पी ली तो जाइत। अरे ऐसे कैसे तुका पानी पिया दी हम? न जान न कोनो पहचान। हाँ दखनाहा, वैसे रोब झार के बात करा। बतावा ले, कहाँ से तू चला आवत है, कैसे है, कैसे है, कैसे तुका ऐसे हम पानी पिया दी? अरे दुलहिन, का पनियो पियावे के बरे आधार कार्ड देखावे के परे? अरे हम तो राही जात रहे, देखे तोका पानी भरत रहू, पियास बहुत तेज लाग रही। हम कहे रुक जाई, थोड़ के दुइ कुल्ला पी ली, थोड़ के शरीरिया में राहत होई जाए हमरे। अच्छा ठीक है, हम पानी पियाउब तो, लेकिन हमरे दुइ सवाल के जवाब तुका देक परे, तब हम तुका पानी पियाउब। अहै लागत बड़ी छरहटे मेहरारू, अब पानी पिए के बरे दुइ सवाल के जवाब देई त पानी पिए के मिले। चला दुलहिन, तू शेर या त हम तोहार सवाव शेर ही, हमहू तेली के बेटवा ही। तोका नानी माई न याद देवा देहे, तो हमार नाम नहीं। हाँ, ठीक है दुलहिन, पूछा जौन पूछत हुआ। ठीक है, तो सुना, पहला सवाल, जहाँ से आवत है, हुआँ का होत है? और दूसरा सवाल, जहाँ जाबे, हुआँ का होई? अरे दुलहिन, तू नहीं जनतू? अरे नहीं भैया, का बा? अरे तोहरे पिछवारे 9 मने के बैगन लटकत है, इतना मनई फाट परा है देखवैया कि बिन कहेन भले। इतना बड़ा बैगन है कि खैंची में नहीं आवता, ओकर बरे ट्रैक्टर मंगवाए हैं। अरे सही कहत है भैया। सही नहीं कहत ही तो जा देखत, इतना मनई फाट परा है देखवैया। अरे भगवान हो, 9 मने के बैगन। चला भैया, होई घर तुका ऐसे हम पनिया पिया दे, ऐसे हमार थोड़ी देर घर लखे, हमहू जाई देख के चले अबे, हम कबो 9 मने के बैगन देखे नहीं भैया। ठीक है भैया? ठीक है, हम बैठा रहब, देखे रहब तोहार घरा, तू जा देख के चली आवा की। बाल्टी लोटा रखा है भैया, पानी पिया, बैठा हमार घरा से देखे रहा, अब हम थोड़ी देर में देख के आवत है। अरे जा, तू टेंशन जिन लिया, आराम से देख के आऊ। की आई हमरे दुअरवा बैठा है नवा मनई, चली पूछी तो। की यह तू हमरे दुअरवा आके बैठा है, और हमार मेहररुआ कहाँ चली गई दखनाही? अरे भैवा, हम तो राही यही जात रहे, बुलाए नहीं हमका तो हम रुक गए। तब कहाँ गए हमार मेहररुआ? अब का बताई तुका राजू, वही मुँह से एक ठी लौंडा आवा और सीटी मारिस, वही साथे चल दिही। हमसे कहीं भैया हम आइए थोड़ी देर घर देखे रहा, अब बैठे बैठे आधा घंटा होइ गए भैवा, हमहू के देर होती है जाए का। एक बात बताई जवान, तुहका बुरा जिन माने, बाकी तोहरे मेहरुआ के चाल चलन हमका ठीक नहीं लाग। अरे बाप रे बाप, दूसरे लौंडा साथे चल दिही। अरे हमरे अंदर कौन कमी आएगा, रमवा के मर्जी। अच्छा, तो हमका रोज बाजारे भेज के अपना लौंडा साथे गायब होइ जात ही। अच्छा भैया, फिर हम जात ही थोड़े घर हमारे उल्लखा, आज जाए इनका हम बना दिया, आज इनका हम चमड़ी निकोल लेब एकदम से। ठीक है भाई, कहा था तो थोड़ी देर घर उल्लखे रहबे तो है, लेकिन ज्यादा मारे और जिन जाने। हाँ, नहीं जुग जमाना दूसर लाग है, यही बुढ़ौती में तोका छोड़ के चल दिही तो परेशाने हो जाबे फिर। अरे होए जौन होए, आज उनका हम छोड़ब तो ना, इज्जत का सवाल ही है। कौनी कहती बैगनवा बा देखात नहीं ना, यहू कहती नहीं देखात है। लागत है मनसुरुआ झूठ में बतावत रहन का हमसे। लावा चली घरे, अब मुरारी का आवे के टाइमो भा नहीं, बहिन बिगड़ू जाब हम। बैगन वैगन नहीं लटकता है। अरे रहन नहीं तो बतावत यह, हम जब आए तो मार भीड़ लाग रही, लागत हा देर होइ गा तुका जाए में, लद के चला गा होए की। चला, अब चला गा तब का करी? ई साइकिलिया खड़ी है, हमरे मुरारी आ गए का? अय, उनका आए धीरे धीरे घंटन होत हा, उहो तो निकरू, उहो तोरे पिछवा तो आए हैं। तो कहाँ चला गए तुरंत आए के भैया? अब का बताई दुलहिन तूसे, हमसे त कहें बताया जिन, लेकिन अब तूसे हम छुपाऊ नहीं सकित। वही मुँह से एक ठी लौंडी आइस, अउ हाथ दिहिस, अउ वही साथे चल देहे। कहें हमरे मेहरारू से बताया जिन। अब धीरे धीरे घंटन बीतत है, हमहू क भाई विलम्ब होत है, दूर जाए का है। अब हम का करी, हमहू बैठा ही ऐसे लखत ही। अरे मोरे माई हो, का कहत हा भैया? लौंडिया के साथे चला गए? सही कहत हा भैया? सही नहीं कहत ही तो हम झूठ बोलबे का दुलहिन तुहसे? इनके दाता लूटू की मजाल कि हमरे रहते हुए दूसरे के साथे चला गए। कौनी कैती गए? यही पच्छू कैती निकरे हैं। ठीक है भैया, फिर थोड़ी देर घर हमार देखा लखा, और जाई आज ये मिल जाए बस। आज नहीं तो रही है कि तो हम ही रहब, और नहु भतार काटो को मारब हम, जे होइहैं उनके साथे। तबे तो हम कहे कि घरे से काहे दिन रात ये गोल रहत है। ठीक है, तो फिर जा और डंडा उंडा लिहे जा मोटवार। कहो भैवा, के है तू? और कहाँ गए मुरारी भैवा और दखनहा भौजी हमरे? अरे भैवा, हम तो राही यही जात रहे। अब दुख मुसीबत मा आदमी आदमिन के तो काम आवत है। अरे का भवा जानत हुआ तो? अरे तू नहीं जनत्या कहाँ रहत है भाई, उहे जौन तोहार भतीजवा रहन एक ठो। हाँ, हाँ, रहन जानत हुआ तो, तो का भवा? अरे उहे आज सुबेरवा गुजरि गा है, तो वही के माटी दिए गा है। अरे कब भवा, कैसे? अबहीं तो हम जात रहे जानत हुआ तो पेड़े पे चढ़ के वहीं सीटी मारत रहन। हाँ, तो वही पेड़वे पर से गिरबे भा, अब बच्चट्टे पट जीव निकरि गए। हमसे कहे भैया घरा देखे रहा, जाई यही के माटी उटी दे के तो हम आवत ही। अरे राम राम, ई तो बड़ी दुख के बात होइ गई जानत हुआ तो। ठीक है भवा, फिर जाई हमहू मिले आई जानत हुआ तो। हाँ जल्दी जा, काहे कि वो सबे अब लौटतो होइहैं की। बतावा ले रमवा क मर्जी, इतनी बड़ी मजाल इनके कि हमका छोड़ के दूसरे के साथ चली गई। आज मिल जाए बस, मिल जाए, दोनों जने के मारब हम, उन्हों के मारब, उन्हों के मारब। अंदरे अंदर से डरो लागत ही है, न जानी केस लौंडा बा, उल्टा दई हमरे उठा के चढ़ बैठे। काहे कि जवान जहील लौंडन के कौनो भरोसा नहीं ना आजकल। तबा मुरारी, मेहरारू के इज्जत के सवाल है, पीछे न हटब, भले चाहे मारा जाई हम। अरे वाह, आवत है दखनही। ई का? ई तो डंडा अंडा इहो लेके आवत है। अच्छा, तो उल्टा चोर कोतवाल के डांटे। तोरी मेहरारू की छाय करे माँ, आज हम तोका बनाइन देब कायदे से। वाह, आवत है दोना गाड़ू, आ लाठी ठी लेके आवत है। अपुए गलती करे, अपुए लाठी लेके आवत है। आज की तो तू ही रहबे कि तो हम ही रहब। आज तो है कपारे फोड़ डाउब सीधे हम। तेरी मनसेधू की छाय करे। तोरी मेहरारू की छाय करे। Oh, no, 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 no. अरे, यस मारिस दखनही, बहुत पिरात है, रमवा क मर्जी। अरे मोरे माई रे, भगवती गड़ा, यस मारिस, हमका मुँह उहाँ फोड़ डाइस हमार दहिजरा के नाती। तू तो हमका मारू हो, का सुहरावत रहो का? जब हमका छोड़ के दूसरे लौंडी के साथे जाबे, तो मारब न तोका हम सुहराऊ? कौन कमी होइगी हमरे अंदर? तोहरे अंदर कौनो कमी नहीं न रे, के कहत है कमी है। लेकिन हमका ई बतावा, हम लौंडिया के साथे ग रहे कि तू लौंडा के साथे ग रहू? ई बतावत रहन तुसे हम लौंडा के साथे ग रहे। अरे उहे मनइवा जेका घरा दुअरवा लखवा के 1 घंटा से निकरी है तू, उहे बतावत रहन। अरे उहे सब दोना गाड़ा करवाउते हैं, हमसे कहिस कि तोहरे मुरारी गए केहू लौंडिया के साथे। अरे ससुर के नाती, हमसे कहिस कि तोहार दखनही केहू लौंडा के साथे चली गई। इतना सुनते मान तो हमार खून खौल के तुरंते। एके मतलब सरवा हुआँ बैठे बैठे उ लड़ावत है। चला, चला बहन के सरवा के बताइत है हम। ई तो बहुत रोवत हा जानत हुआ तो दोनों परानी। चली थोड़ के समझाए बुझाए देई, चुप होइ जाए, मार रोए डावत हा जानत हुआ तो। अरे बस कर भौजी, जिन रो, अब का करबू, अब रोए रोवाए कोनो फायदा थोड़ी बा। जौन किस्मत कमाई में लिखा है उ होए। अब रोए रोवाए कोनो फायदा नहीं न भौजी, जानत हुआ तो। तुहू जिन रोवा मुरारी भैवा, जानत हुआ तो। अब रोए रोवाए जानत हा, जे जितना दिन के बरे आवा है उतना दिन रहे, जानत हुआ तो की। भौजी अब रोवा जिन तू, बदा होए भगवान चाहिए तो फिर पाउबू। काहे परेशान होती है, जानत हुआ तो। जब तो हम इतनी मारी गए ही, अब भगवती गाड़ू कहत है बदा होए फिर मिले। No, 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 no. मारे के सारे के मदे ले आवा। अरे भौजी, गलती है भौजी, हमका नहीं पता कि भौजी का भा है। अरे भौजी, गलती है कि भौजी, उहे मनवा हमसे बताइस जहाँ तू। अरे दुलहिन, अबे एक्के सवाल के तू उत्तर बताए ही तू का, एकवा तबे बाकिन रहि गए। बस करा भैया, बहुत जवाब दे दिया, अब हाथ जोड़त ही, जा हियाँ से तू। अरे नाही, अबे तो जहाँ से आवत ही होए तू का जवाबो बताए ही, अब जहाँ जात ही हो कहा तो तू का हम बता देत का होता है, तो जाइत। सरऊ बैठे बैठे खोपड़ी फरवा दे है और कानून करता है, जात है कि उठाई लाठी हम? अरे भैवा गुस्सा जिन, जात ही हम, का तोहरे के हियाँ टिका जावा ही हम?